आइ गई हमार बच्चा, आव, आव, आव। देखियो बहिनी, हमार बिटिया पूजा पाठ कइके भगवान के आइ गए, मंदिर गए रही, मंदिर पूजा करे। आव लाला, आव, लाव आरतिया ले ली, लाव। हलो अम्मा, ले लो आरती, ले लो। जय हो माता रानी की, जय हो वैष्णो मैया की, जय हो आदिशक्ति माँ जगदम्बा की, जय हो भगवान भोलेनाथ की। हे बच्ची, जब पूजवा करे गए रह्यू तो भगवान से काव मांग्यो रहा? हम बताई काव मांगे रहन मम्मी? हाँ, काव मांगे रह्यू? हम भगवान से मांगे रहन कि हम्मे अउर हमरे भैया किहाँ भगवान विद्या दे दो, विद्या। अउर हमरे पापा किहाँ खूब ढेर कुल्ले रुपया दे दो। हाँ, अउर हमरे मम्मी किहाँ कहूँ घर छोड़ के जाए ना दो। देखत हो बहिनी, कितनी चालू बिटिया ही, कितनी होशियार ही। देखो, मने हम्मे खत्ती मांगत ही बउरहिया कि कहूँ घर छोड़ि के जाए ना, कहूँ चली जाई त टहरे घूमे तनी भर, कौनो बर बजारे जीव आन होइ जात है, घर में जीव कच्चा होइ जात है। तो वो भगवान से मांग आई कि हे भगवान, कहूँ छोड़ के घर जाए ना दिहो मम्मी कइहाँ। वाह रे बिटिया। अउर कल्लू, तू का मांगे रहे हो भगवान से? तहूँ बताइ देउ भैया आपन। हम भगवान से मांगे रहन ना अम्मा, हम भगवान से मांगे रहन कि ए भगवान, हमें ढेर कुन्ने रुपया दे दियो, कहूँ पना पाए जाए ढेर कुन्ने रुपया, अब वही रुपया से हम स्कॉर्पियो लाई, और बुलेट ले आए, बुलेट गाड़ी, और ओकरे बाद में यहाँ एक ठो हवाई जहाज लेनी, और तोने सबका बैठा के हवाई जहाज पे यहाँ हम बादल में उड़ेबे, गुर्र गुर्र, हर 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 हर, हाँ, वो बादल में घुमाइब हम। हम वही रुपया से मम्मी, वही रुपया से हम दुइ ठो बंदूक लेनी है, बंदूक। और जे लड़ाई झगड़ा करिहे हमरे सबसे, और जेका मारब झाँय झाँय उड़ जइहें, हाँ। नहीं, नहीं, बहुत सही सोचत हो हमार लाल। हरमियाऊ नहीं के, फ्री में यहाँ पाए जाए बस। मने बताओ, फ्री में पावे सोचत है। अरे पढ़ो लिखो, वह लायक बनो, पढ़बो लिखबो, विद्या आई, नौकरी चाकरी पइबो, जब रुपया रही तो रुपया से कुल चीज आपन खरीद लिहो। बस इसे भगवान कहूँ से फ्री फंड में दे दिए। और वो उल्टा सीधा काम करबो, बंदूक वंदूक लेबो, दहिजरी क पुतऊ। सोच नाई सही है। न बेटी के देखो हमार काव काव सोचे थी बेचारी, भगवान से निक निक चीज मांगी आई, अब ये काव मांगे है उल्टा पुल्टा देखो। चलो बच्ची चलो, चलो खाए पी लियो, ओकरे बाद में स्कूल के टाइम होइ गया, स्कूले जाओ। हाँ।